हम चंदा डिपार्टमेंट से हैं। हाँ, चंदा मांगा जा रहा है। हाँ, इसमें आप आज 500 रुपए डालेंगी तो कल आपको 1000 या 1200 रुपए मिलेगा। हाँ, इस योजना का लाभ उठाने के लिए इसमें 500 रुपए डाल दो। बनवारी भैया, अब देर जिन करा, चला आवा जल्दी से चली जाए, नाहीं तो बटुर न पाई, बहुत समय लग सकत है। घरे घरे जाए का है, पूरे गांव मांगे का है। चला आवा जल्दी चली जाए। कहो यादव यार, ये सब ठीक है कि ना यार? हमका तो बड़ा डर लागत है। और का लिखा दीना है मन, दान पेटिका, बनवारी काका को दान करें चुनाव हेतु। अरे यार, और केथो बिना मांगे के रहन यार, चुनाव बिना कब्भो न मिले। एका मिटाए के दूसर करावा जल्दी। कि ना भैया, चुनाव बिना तो कब्भो न दिहे दान, चंदा कब्भो न मिले चुनाव बिना। हम तो कहत ही ए पर लिखा जा कि बनवारी काका गोड़ हाथ टूट गया है। यही बिना मिल सकत, और तो न मिले चुनाव बिना। चाहे जितना दिमाग लगा ला यादव। हाँ, छेदी कहाँ का बाटन कहाँ? अरे बनवारी भैया, हमरे सबके साथे चलबे त सब कैसे कहिहैं कि तहार गोड़ हाथ टूटा है, हैं? साथे रहबे देखिए ना, कहीं गोड़ हाथ टूटा है कि नहीं? कैसे करबे? ई लिखा है चुनाव बिना, ठीक है, अगर झूठ बोलबे तो मान ले कब्बो केहू देखे चला आइस कि बनवारी भैया कहाँ टूटा है गोड़ हाथ, हमहू देख ली, तो का करबे? यही बिना कहत ही चुनाव हेतु रहा द्या। हाँ, बहुत सही लिखाए है यादव। अब देर जिन करा, चला जल्दी, गांव पूरे टहरे का है। हमका जिन लिया चला यार, नाहीं तो हमारे बची कुची इज्जतिया माटी मिल जाए यार। तुसे जा, चला जा, लिया ला छेदी काका का, सुखवा का, सबका लिया ला, जा चला जा। हमरे जाए से यार बात दूसर होइए। कहिहैं कमाए ना पावत है, पोलियो हो गया है इनके, टीबी हो गया है, काहे ना कमात है, तो काहे लड़त है चुनाव? का जवाब दे द्या, बतावा। का बनवारी भैया, ओके सबके जवाब हम से दे ली। हाँ, तू चला, हाँ, तू आगे आगे रहबे तबे तो कुछ होई यार, हमरे सबके समझ के कुछ ना आवत है। हाँ, कैसे मांगा जात है यार? हाँ, तू रहबे ठीक रहे, दिखा दे बनवारी भैया हैं, बहुत गरीब हैं, चुनाव लड़ा चाहत हैं, इनका सब जने चंदा द्या, दान बटोरा इनके बिना। यार भैया, अरे तुहिन से इनका समझावा, हमरे गए से जौन दो चार 10 के नोट मिले रहे, उहो चली जाए, सब लइ लीहैं, कहिहैं उधार है, लावा जा मिली है, उधार में कटवा दीहैं आपन, तो का करिहैं? नहीं तो भैया, अरे तुसे जैसे कहा, कहबे चला जा, जात ही फिर, जात ही कहा था, हाँ, जा, जात ही, हाँ, जात ही मांगे चंदा। लेकिन यादव, हम जेकरे घरे पहुँचब, हम एकदम दुखियारा ऐसे मुँह बनाई लेब, जैसे 5 दिन से खाना ना खाए हुई, ठीक है? तबे मिले। हाँ, तू खूब कह जाए, बेचारू बहुत गरीब है, खाना पीना ना है इनके, इनका एक बार पैसा दे दे, फिर ओकरे बाद वोट दे के इनका जिता जा विधायकी। अरे भैया, तू चिंता जिन करा हो, तू सकले से लागत है बहुत दलिद्र, तो तोहका तो आराम से मिल जाए यार। हाँ, हम सही कथा भी नहीं, हाँ, हम से तनिक और लहाए देब, हाँ, तोहका और हो मिल जाए। हाँ, आप देरी जिन करा, चला, चला जल्दी से। हाँ सारे, अगर हम दलिद्र होई तो तोका सारे हम इतना पेलाइत, सुबह शाम तोका सारे चाय बिस्कुट खियाइत हम तोका, अगर दलिद्र होई तो, तोरी सुखा की। चला जा, अब बकैती बंद करा। बनवारी भैया को दान करो, बनवारी भैया चुनाव लड़ेंगे। बनवारी भैया को दान करो, बनवारी भैया चुनाव लड़ेंगे। दान करो भाई, दान करो, बनवारी भैया को दान करो, दान करके कल्याण करो। जात ही भाई, इनके सबके कहे तो मांगे चंदा, देखत ही कै रुपया मिलत है। अगर ठीक ठाक मिल जाए भाई, तो जाब एक बार फिर टिकट मांग आऊ। नहीं तो भाई, हमार तो सब नासे हुई गया है। हाँ। बनवारी भैया, हम तो कहत ही चला पहले पुत्ती लाल के गांव में। हाँ, तोका वो गांव में केहू ज्यादा जानत नहीं। हाँ, जाबो ना करते हम। हाँ, पुत्ती लाल रहिहैं, फटाफट सबका दिवा दिहैं। हम तो कहत ही चलावा चली जाए पुत्ती लाल के गांव में। कि ना पुत्ती लाल, का कहत हा तू? अरे चला हो भैया, देखो जेका चाहे जौने गांव में जाबे, दे दिहैं, ना देखो तो फटकारिहैं, एस की पूछा जी, ठीक है? हाँ, चला हमरे गांव में चला, का दिक्कत है? चला बनवारी भैया, पुत्ती लाल के गांव में, हाँ, पहिला घर है उनका गजोधर के, गजोधर, गजोधर मिसिर, भुला गया का बनवारी भैया? हाँ, चला वो चली जा पुत्ती लाल के गांव में। सब जने का आपन आपन डायलॉग याद है ना? यादव, बुलावा गजोधर का, कहाँ बाटे? बुलावा। कहो गजोधरा, केहू आहो? ए गजोधर भैया, तनी बहरे आ जा। ए गजोधर भैया, कहाँ करता हो? के आ हो? के आ घरे में चिल्लात है? नान के गदीला तोड़त है, चिल्ला जिन, आवत ही। अरे गजोधर भैया, राम राम, राम राम, का हाल चाल है? राम राम, राम राम। ई आज कौन जुलूस निकालल गा हो? यादव, कौन जुलूस आई? का लिखा है एमे? दान पेटिका, बनवारी काका को दान करें, चुनाव हेतु। ई का बा हो? घरे घरे पैसा बांटे लागे का? अरे नाही, नाही गजोधर भैया, एमन तोहका पैसा डाले कहा है, अपने खुशी से जय रुपया डाले को डाल द्या। बनवारी भैया बिना, बनवारी भैया चुनाव लड़त है, ये बिना चंदा इकट्ठा होत है। अपने खुशी से डाल द्या भैया, डाल दही। कहो पुत्ती लाल, तोहका हमरे मुँह पे कहूँ पागल लिखा है का? तू अपने गाँव में आया, गजोधर मिसिर से चंदा मंगवावे? देसी ये चंदा ना लइए। का यार पुत्ती लाल, तू भिखारी घरे भीख मांगे आया है? चला हमरे पास भैया, अरे चंदा नहीं है। अगर तोहरे पास हो तो दे दे 2-4 रुपया। बस, बना है गजोधर मिसिर, 2-4 रुपया चंदा मांगत है, कम से कम एमन 500 रुपया डाला, ठीक है कि नहीं? चुनाव लड़त ही, कौनो मजाक कि नहीं? कहो पुत्ती लाल, एनही नहीं का, बनवारी काका एनही नहीं का? उतारा बहिन 6 नंबर का पनही, पीट जाऊ, तोका दई दे बड़कवा दान। लूला लंगड़ा है का तू? मेहनत ना करब्या, चंदा बटोर के चुनाव लड़ब्या, तोहरे जैसे 50 भिखारी आवत हैं। चला भागा हियाँ से, ना है तो बहन लाठी निकालब, अबे तले काटे है, काट देता है पिछवाड़ा। अरे यार गजोधर भैया देख लेता, कुछ डाला, थोड़ा डाला, नहीं तो हमसे चली, फर्जी जिन खड़ा करवावा। तुसे हियाँ से चलत हा कि लाठी निकाली? ए सितवा माई, लाठी लाओ तो बताई तुमका। बनवारी भैया भागा जल्दी। अब तुसे कुछ एक शब्द न बोलब्या चंदा के बारे में। देखा कैसे मांगा जा चंदा, हम मंगावत ही। यादव, बुलावा, देखा केहू है, केहू निकला, देखा कैसे मांगत ही चंदा। अरे कोई है घर में? कोई हो तो बाहर आ जाओ। देखो कोई आया है। हाँ भैया बताओ, केहू घरे में है नहीं, हम ही नहीं। का काम है? हम चंदा डिपार्टमेंट से हैं। चंदा मांगा जा रहा है। इसमें आप आज 500 रुपए डालेंगी तो कल आपको 1000 या 1200 रुपए मिलेगा। इस योजना का लाभ उठाने के लिए इसमें 500 रुपए डाल दो। चंदा डिपार्टमेंट, चंदा डिपार्टमेंट, पहली बार नाम सुन रही हूँ भैया। का होता है इसमें? कैसे 500 रुपये डालेंगे तो 1000 से 1200 रुपए कैसे मिलेगा ही? अरे इसमें पैसा डबल हो जाता है, डबल। आज 500 डालेंगी तो कल आपको 1000 से 1200 रुपए मिलेगा। ऐसे और कोई डालेगा उसको भी ऐसे मिलेगा। इसमें जितना डालोगे उतना पैसा बढ़ेगा। अब देरी मत करो, डालो, नहीं तो ऑफर चला जाएगा, फिर बाद में पछताना पड़ेगा। चलिए ठीक है, रुको, 500 रुपए दे रहे हैं, कुछ नाम वाम लिखा जाएगा कि कैसे, घर पे आके देंगे कि हमें कहीं आना पड़ेगा? नहीं नहीं, आपके घर पे आके दिया जाएगा, जैसे लिया जा रहा है वैसे दे दिया जाएगा आपको। तो अच्छा, हम लोग अब चल रहे हैं, देरी हो रही है और घर पे जाना है अभी। कहो यादव यार, हम तो थक गए भाई, इतनी दूर चला गा, मिला ससुरा 500 रुपया। का होए 500 रुपया में? कौन चुनाव लड़ब हम, हैं? 500-600 रुपया तो उधारे है पान वाले का। लेकिन बनवारी भैया यार गजब निकाला यार, हमसे तो यार लखते रह गए भाई। माने बड़े दिमागिया हा। हम तो कहत ही यार, आज के चंदा के छोड़ा, अब कल से निकला जाए। आज वाले कहीं बनवारी भैया, बुरा जिन माने, मंगौते एक एक ठी चखना और एक एक ठी बाटली। अब मजा आ जात यार। कल मांगा जात एकदम जोरों शोरों से। कल चला हमरे गांव में और यादव के गांव में, छेदी काका के गांव में। अरे हुआ कुल मिले यार। यादव, एकरे ही सुखवा के मुहना पे चखना और एक बाटली दे देता। ये मुहना पे जहाँ सारे के मुहना पे मारा एक चखना और बाटली छूट जाए। एका सारे के यहाँ इतना पैसा खर्चा करे ही, सब बेकार हो गया है। चंदा मांगत कहीं कहा कहा चखना और बाटली मंगावा। मार ही मुहना पे यादव, मार एकरे ही बनरवा मुहना पे, टूट जा सारे के दांत। अरे बनवारी भैया जा जा हो, छोड़ा यार यादव, जा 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 जा, सुखा एस जिन बोला करा, जा जा यार। कौने कइती चला जाए बनवारी भैया? अब एका बतावा, कौने के कइती चला जाए? यही तिराहा से हम तो कहत ही मारा यू टर्न लिया, झमझमाए के पहुंचा एकरे सुखवा के गांव में। वही सुखवा के गांव से स्टार्ट करा भाई, 500 मिली है, काहे ना मिली? चला जल्दी। हे यादव, हमरे गांव में जिन जाया हो, हमरे गांव में चोरी हो गया है, वही पुलिस बहुत टहरत गया है। फर्जी तुहिन सबका पीट दे, उठा लइए, चोर चोर कहि के। भैया, हम तो अपने गाँव में न जाब, कल चलब अपने गाँव में, काहे कि भाई पुलिस हुआँ बहुत टहरत है। तो बनवारी भैया, चला हमरे गाँव में चला। हाँ, हमरे गाँव में कौनो दिक्कत ना है, हमारा गाँव एकदम सफा सफ है। हाँ, चला आवा, हाँ, एक एक घरे से तोका हम देवावत ही। बनवारी भैया को चंदा दो, चंदा देकर चुनाव जिताओ। बनवारी भैया को चंदा दो, चंदा देके चुनाव जिताओ।